बड़की जिज्जी, लियो गुलगुला खा लियो दुइ ठो तुहूँ। लियो, बनाए के लइके आएन है बढ़िया। ई का बात है रे, आज गुलगुला बनाए डारियो बिना कहेन तुम तो। बड़की जिज्जी, बतिये वैसे कुछ है, एतना खुशी है हम्मे कि का कही, वही खुशी में गुलगुला बनाए डारेन और कुछ नहीं पाएन तो। तो बेटा ओटा भा का झिनकिया, जौन एतना खुश है गुलगुला बनाए डारियो? अरे नाही ललका जिज्जी, अब्बे पता चल जाए काहे खुशी में हम गुलगुला बनाएन है। अरे बेटवो भय हुअत केउ के वहू से बढ़के खुशी है, ई जान लियो अपने सबके खातिर। तुम दोनों जनी हियाँ बैठी हो, चलो चलो, आज तुमका सबका जौन है एक एक ठो साड़ी खरीद दी, और चलो अब जाओ अपने घरे तुहे दोनों जनी। अब बहुत रह लिहू हियाँ, अपन जाओ अपने घरे, अब अपन घर द्वार संभारो जाए, सिरजो जाए, तो अब हियाँ रहे कौनो जरूरत नहीं है तुमका सबका। ई कौन मेर बोलत ही अम्मा आज तुम तो? यहू मेर केउ अपने बिटिया के विदाई करत है, मेर कहि के पठवत है अपने बिटिया के अपने घर से? देखियो बड़की जिज्जी, यह खुशी के बात रहा, हम गुलगुला बनाए डारेन रहा एक नाता। अब कौनो बहाना ना चली, हमका जौन है तू सब जनी इमोशनल ब्लैकमेल ना करो। चलो अब तैयार हुआ और चलो धोती खरीद देई और लइके आओ आपन, अब तैयारी बनाओ और चलो हियाँ से। अब सब जनी आपन झोरा झंडी उठाओ, अब हियाँ कोक नहीं रहे का है। हमार बहुत बेइज्जती होइ गए, हमहूँ अबहीं ले तोहरे सबके उमहन परेशान रहत रहेन, लेकिन अब ना परेशान रहबे। गाँव में जौनी ओरिया निकरो, ओरिया बहिनी तोहर बिटिया कबले रहिहैं, अबहीं 8 महीना होइ गए हियाँ रहत उन्हें सबका। चलो अब जाओ अपने घरे रहत जाओ, जब हमें जरूरत होई तब आनब तो पठउब फिर, समझियो? अबहीं तू सब जनी जाओ अब। चला बूढ़ा, देर आई दुरुस्त आयु, कम से कम तोहार आँख तो खुला। तुमसे सब जनी जब कहे लागी तब पता तो चला कि केतना बेइज्जती हुअत है गाँव ओरिया जाओ तब। हमरे सब कहत रहेन तो तुहें कुछ सुनाबे नहीं करत रहा, न सुझाते रहा है, तो तुहें लागे हमरे सब मारे ईर्खा के कहित है, ये सब जनी हियाँ रहत ओकरे नाता। लेकिन देख लिहो, जब अपने काने सुनी सब तुमसे कहे लाग तब, अब पता चला, अब पठाई दिया हो तुम। तो आए कहत रहा है, तब तुम बोल नहीं पायो कि हमार बिटिया हमरे घरे रहत कि तोहरे सबके घरे रहत, जौन तू सब जनी ताना बोली मारत हो। तुहें सबका खवावे के परत है, तुहें कहे नहीं दिए के रहा है। का कुछ कहे नहीं दिए के को का अब। अब आपन झोरा झंडी उठावत जाओ, और हियाँ से चलता बनो, बताए दीत है तुमका सबका। चले खुद तो चलो, एक एक ठो धोती खरीद दे, नहीं वहाँ ना खरीदब, ऐसे पठाई दिया तुम्हें सबका, हम बताए दीत है अब। ए मेर तुमका दूसरे के कहे में नहीं आवे के चाहिए अम्मा, जौन मेर तू आए गए हो केउ कहे मा, का जनी का तुमका होइगा है। देखो कैसे बोलत हो। अरे खरीद के दियो धोती चाहे ना दियो, हमें सब चली जाबे, लेकिन जब बलैबो करबू तो कब्बो अउबो ना करब, ई बताए दीत है। या बहिनी, एतने दिन से हमरे सब कही बूढ़ा से तो कुछ बूढ़ा बोलबे ना करे अपने बिटियन का। उन्हन बिटियन के नाता तो बूढ़ा हमरे अलगे बनावे खाए लागी। आज का बात होई गए कि बूढ़ा एतना बिधुआई गई बहिनी, इनका सबका पठावे खातिर। हमका लागत आज बिना पठाए छोड़िहैं ना। साड़ी वाले, साड़ी, रंग बिरंगी कलरदार साड़ी। चलो, वह देखो सड़ियो बेचे वाला आइगा। अच्छे मौके पर बजरियो ना जाए के रहे, टाइमियो ना बर्बाद होई। चलो, ई दौर में देखो, एक आध ठो जौन पसंद आवे, ले लिया जाओ। आ चलो, निकरो अब हियाँ से। चलत जाओ, उठो। चल रे बहिनिया, चला जा, ले लीन जाए। अब आवा ना जाए, चाहे अम्मा बलइहैं और चाहे जौन होई जाई, लेकिन हियाँ देखाए ना परा जाई। जब कुछ दिन ना देखाए परा जाई, त अम्मा का दिमाग ठिकाने आई जाई फिर। लियो, जाइत हमें सब फैलहरे रहिउ, भतार काटो होरी, हुआ खूब खुश। अब बजाओ ढोल नगाड़ा। देखत हो बड़की जिज्जी, जात जात हमरे सबके ऊपर रिस उतार दिहिन, जान पात हमरे सब जनी इन्हें पठाइत है। चल रे झिनकी, हमहू सबे देखा जाए सड़िया, जौन नीक लागी एक ठू, तो ले लीन जाई अपन पहिने खातिर, होई जाई अपने सबके पास। बहिनिया, सड़िया त अम्मा खरीदत खरीद लीन जाए, लेकिन जावा ना जाई अबहीं, जात के समय कोनो ना कोनो नाटक कइ लीन जाए। साड़ी वाले मनई, सड़िया कैसे दिहो? अरे माता जी, कौन साड़ी पसंद है? कुल साड़िन का अलग अलग दाम है, जौन पसंद हुए तौन बताऊ, वह बता दी ओकर दाम हम तुमका। ले बच्ची, जल्दी पसंद कर लियो, जौन पसंद हुए बताऊ, वह सड़िया तुम्हें दोनों निकलाई दे आपन। का यह हरियरकी वाली पसंद आवत है, यह बता दें कतने का है, हम यह ले आबे। नहीं बहिनी, यह हरियरकी वाली हमहू को पसंद है, हम इका ले आबे। ई तुम दूसर कोनो पसंद कइ दो, लाल वाल है, कत्थे कलर का है, ओका पसंद कइ लियो, लेकिन हम हरियरकी वाली ले आब, हमका यह बहुत पसंद है। दोनों जनी ले ले एक ठो वही मा के, दोनों जनी का जब वह पसंद है तो। लेकिन माता जी, वो यक्के साड़ी बची है, उम्हन का और कुल बिकाई गए है, और है नहीं यक्को, वह एक ठो है। अब उका जिका लेक है तो ले लिए अपन, और दूसर ले लिए जाए, कितना निक निक साड़ी तो है और। ले ले फुलगनिया, तू ललकी वाली ले ले। देखो ललकी वाली मा सुनहरा और लाल मा है, बहुत नीक लागत है, मस्त बढ़िया कलर लागत है, ले लो। हरियर की रह दे, उतना नीको नहीं है। बहिनी ना ले लिए, हम काहे के ले ली ललकी वाली? हमका हरदम में लाले कलर दीन जात है, और एक्को कलर हमरे पास है नहीं। हम यह ले आब हरियर की वाली, हम लाल वाल ना ले आबे। महू ना ले आब लाल कलर, लिए को लिया चाहे ना लिया, हम यह ले आब हरियर की वाली। हर जगह ही हमहिन उ ना करब, तुमका तोहरे पसंद का कुल चीजिया मिल जात है, हम जौन पसंद करब वह तुहूँ पसंद आइ जात है। अब इमहन ना द्याब तुमका सड़िया तो ना द्याब आपन पसंद का, चाहे जौन करो तुम, लियो चाहे ना लियो। सड़िया खातिर तू दूनो जनी लड़ लियो, लड़ लियो यही सड़िया खातिर। हाँ, नहीं लाओ, एक जनी लाल कलर के लइ ले, एक जनी हरी वाली लइ ले। जौन परसिंद आए तौन दूनो जनी के एक्के मा के परसिंद आए। अरे वो महन कौन नहीं है तब दूसर लइ लियो, कौनो जरूरी है वह लियत जाओ? हमहिन काहे के लइ लेई, वो नहीं लइ सकती? वो लइ लिया लाल कलर के, हम तो न लेब, हम तो यह लेब, देवाऊ चाहे न देवाऊ अब। तनी देर से कहित है कि लइ लियो, लाल वाली साड़ी लइ लियो, लेकिन इनका सुनातै नहीं है। बड़ी हुए के फायदा उठावत ही हरदम। मैं जानत है कि हम कुछ बोलबे न करब।